दुलहिन। हाँ अम्मा। जल्दी जल्दी बहार ल्या, मेहमान अवइया हैं। जीजा अवइया हैं? हाँ दुलहिन। चला ठीक है अम्मा, हम बहार लेत ही, तो चलो बिन तो कुछ बना दी खाए बरे। हाँ, हम चलो बिन तही वो बिट्टी पानी भर ले आए। प्यारे के माई। हाँ, प्यारे बाबू। इहे चौरा बिना जाए क और कमवा होए? हाँ, तनी बचा ही बिन जाए। का दे दुलहिन? हाँ बाबू। तोरे जीजा अवइया हैं, आज आई जइहैं, हाँ? हाँ। अपना बड़ा बढ़िया घोट डारा, ठीक? हाँ अम्मा, बताई बाबू। अब इतना दिन पे आवत हैं, अब पहले दाएँ आया हैं बियाहे में, अब की जान ला दूसरी बार आई हैं। बढ़िया खाना पीना बनाए, सोहारी वहारी एकदम बढ़िया रखत जा। ठीक। ठीक? रात जिन करत जा, नाहीं बा गोबड़ौला पाछू में गिरिहैं। ठीक। थका माना हुइहैं बेचारू न हो। ससुररिया पहुँचे वाला ही न हो। लाओ, कपड़वा पहिन ली। बाबू कहे रहेन, पहुँचे लागत पहिन लेहा। पैजामा पहिन ली न होए। पहली बार ससुरारी जात ही जाना। सड़ुआइन हरे देखे त कहें जीजा सही से कपड़वा पहिने हैं। पैजामा साफ तो है ना। हाँ। ये। नरवा कहाँ गवा? सड़ुआइन बिना जलेबी लेके पड़े, चला लइ लेबे। चप्पलवा पहिन ली। गंदा होइ गया है भाई, देखिए सब तो का कहिए। बांध ली बढ़िया से। चली फिर, चली देखी कहूँ अगवा इंदारा उनारा होय तो पियास लाग है, पानी पी ली। अब बढ़िया लागत है भाई, ससुरारी जात है। नया नया चप्पल चमड़ा वाला पहनी है। चली तो बताइए। या काका तो गए हैं, न हो इनसे पूछी का। काका पालागी। भैया खुश रहा भैया। और काका का हाल चाल है? एकदम, एकदम बढ़िया है भैया। अपन ही हाल चाल बतावा। अरे हमार हाल चाल ठीक है काका। कहत रहे? हाँ बेटवा। अरे हमका नौवा बर जाए के है। नौवा बर? हाँ। भैया इहे गौना बरे। अच्छा, अच्छा। इहे गौना देखबे, अगवा नौवा बरे है। अच्छा, हम सही रस्तवा जात ही? हाँ, हाँ, हाँ बेटवा, एकदम सही रास्ता जात है। चला ठीक है। और बतावा, कहत रहे? हाँ बेटवा। हियाँ अगवा गौना में इनारा पड़े कि ना, कहूँ बहुत तेज पियास लाग गया है। इहे जब गौना देखबे ना, हाँ। एकदम अगवा इनारवा है। अच्छा, एक गौना में अगवा वाले? एक इनारा है। हाँ। इहो गाँव पानी भरे जात है। हाँ। उहो गाँव। बतावत है तोका 2 कोस से आवत ही, अबे तक इनारा ना मिला। हाँ, तुहिन देखाना तो हम कहे, अब पूछी तो जाबे। अब भाई बुढ़वा, ससिया बहुत फूलत है। नहीं काका, वो तो देखात है हमका। अब इहू, इहू जान मान, आई कटहर रखा है। अच्छा, अच्छा काका, वही हम सोचे, ऐसे देखत रहे तो हमका कटहर उटहर लागत रखावा था। तो कटहर उटहर पाक है कि नहीं? पाकता ही है। हाँ। पाक ना रहत, रतिया का आवत से कुन्हियारी बिन लग जाए। खूब ना। बतावा, हाँ। पूरा मेहनत डाँड़ हो जात है। तो बेर बा, लड़को ना उठन, पौआ तोड़ लेत हन। हाँ, हाँ। पगवा नहीं करे, अभी ना आवे, रखावे आवे खोत है। नहीं, सही है काका, तोहार बतिया तो ठीक है। तो काका, गौना तोहार यही घरा बा कि अगवा ले बा? नहीं, यही अगवा के जौन इनरवा ना बा, हाँ। ऐसे एक रास्ता लगी है। अच्छा, अच्छा। वहाँ से चार कदम पे हमार दुआरवा है। अच्छा, अच्छा, नहीं, चला तो गौने का। बेटवा, तहार घर कहाँ बा? काका, हमार घर तो आशापुर। अरे, आशापुर? हाँ, हाँ। अरे भैया, का बताएं? जाना था का? हाँ, अरे जाना बना। हाँ। हम जवान रहे, जौन देखा आशापुर से वो कामापुर के रोडिया लगी ना, ना? अच्छा, अच्छा, हाँ। देखा, कच्ची रही पहले। हाँ, हाँ। अब देखा खड़ंजा होइ गया बा। हाँ, हाँ, काका, भा खड़ंजो, खड़ंजो तो भा ढेर दिन से होइ गया। ओमा हमहू काम करे। अच्छा काका, नहीं, सही है। गिट्टा पाथर बैठाई है। नहीं भाई, अब अपने जवानी भाई काम करबे करबे, अब काम न करे होते तो कैसे इतना दिन जीवन यापन होते? अबहिने चले ला ना भे बाटे। हाँ। बहुत काम कर रहे बेटवा। नहीं, सही है भाई, करत होबे का। ठीक है काका, कहत ही हम चलत ही, जाती ससुरारी। अरे, अरे, बेटवा, आराम कर लिया। अरे काका, आराम होइ गया, इतना देरी ठंडाइ गए। अब पहली बार ससुरारी जात ही। हाँ। वह बियाह गर है। अच्छा। अब आपो के बियाह भव है तो हम जानते पहली बार ससुराल ढेर दिन बादे गए होबे। हाँ, हाँ। हाँ, गए, गए तो गए बेटवा। हाँ, गए तो वह कहत ही, अब चली नहीं तो साँझ होइ जाए, वहीं पहुँचत हमका। नहीं, ठीक है, हाँ। फिर मिला जाए, अगर ये रास्ते अउबे तो मिलबे तोसे। ठीक है। हाँ काका, पकड़ी का? नहीं, नहीं, ठीक। चल। चल रे काका, पालागी। खुश रहा बेटवा। अरे हाँ। बहुत बढ़िया आदमी है। पकड़ लेता था, ये फुलावत है बहुत। नहीं, नहीं काका, जानते हैं। जा, आराम से चल जाए बेटवा। नहीं काका, ठीक है। नहीं। चलते काका, जैसे था। ठीक, ठीक है बेटवा, खुश रहा, बना रहा। हाँ। यही इनरवा तो बाटे। लावा न होई पनिया पी ले, बड़ी तेज पियास लागी है। भैया जय सीताराम। भैया जय सीताराम। अरे बाप रे, साइकिलियो नहीं खड़ी होती है। भैया कहत रहते हैं पियास लाग रही, पानी पिया देते हैं। हाँ भैया, हाँ, पियाओ। हाँ, थकाई लग गया है। हे भगवान। अरे भैया, हाँ, ऐसे पिया दे। कहाँ चले भैया? अरे भैया, हम आवत ही आशापुर से। हाँ। हाँ। बड़ी दूर यह है। दुई कोस होइए, बतावत ही, कौनो इनारा पड़बे ना बा। हाँ, हाँ। ये रस्तवा में मिला रहन बाबा। अच्छा, अच्छा। कहन भैया हुई अगवा गौने में बाटे इनारा। हाँ। हम कहे, इनारा था ये है। हाँ, हम कहे चला भाई पानी पी लेब तो है जाब। और बढ़िया है? बढ़िया है। कहाँ जात है? बड़ा मेंटेन है। भैया जात ही ससुरारी। अच्छा। हाँ। तब है तो। पहली बार ससुरारी जात है, बियाह के बाद जान ला पहली बार जात है। ओ तेरी की। हाँ। हाँ। हाँ, और सब ठीक है ना? हाँ, और सब ठीक है। चला। चला। ससुरारी कौन कहती है? अरे, ई गौना डाका अगवा नौवा बार। हाँ, यार, पहुँचे यहाँ बस। हाँ, तो अब पियास लाग रही, तो हम तो कहे पी ली। नहीं, ठीक है। तो बाकी हुआँ पहुँचे तो पानी उनी मिलबे करे। हाँ, हाँ। हाँ। चला, ठीक। चलते भैया, हाँ? ठीक है। जय सीताराम भैया। जय सीताराम। हाँ, फिर अउबे, फिर मिला जाए। हाँ, हाँ, हाँ। अब तो अउते रहबे, देख ली नहीं है कि। हाँ, और का? रस्ता भुला रहे हम कहे। जब अउबे तब पानी पियाओ। ठीक, ठीक है भैया। हाँ। बहुत गर्मी है जान ला। अरे मेहमान आए गए। आओ, बैठा। बाबू पालागी। खुश रहा, खुश रहा, बहुत दिन रखा। बैठा। ठीक है। पाप चढ़ाई देता, हाँ? अरे बैठा, तू बैठा। बैठा तही बेटवा, तू बैठा, हाँ। मार। लावा, हम हौक लेते हैं, बाबू। बिटिया, ए बिटिया सुखना। पानी लइके आवा तो, तोरे जीजा आइ गे। और बाबू बढ़िया है? सब बेटवा चकाचक है। हाँ। जान ले बजरासन चटकत है, भगवान इहे नाहीं पानी बरसत है। चला ठीक है, सही। बैठते नाहीं का आदमी का? बैठे, बैठे भैया। जीजा पालागी। खुश रहा, खुश रहा सढ़ुआइन। और सब ठीक है? सब ठीक है। अम्मा पालागी। खुश रहा। और बताओ बाबू घरे के तोहरे का हाल बा? एकदम ठीक है बाबू। चला बढ़िया करा, संदेश पहुँचाए देहा, ऊपर जान ले, सब खुशी रहेन, पता लाग। लागी भौजी। सब खुशी रहेन, गदेला कहे ना। हाँ। एतवार के हुआ, एतवार सुबह से जान ले। हाँ। सब यही कहती देखत हाँ जीजा आवत हाँ, आवत हाँ, संझा कहते आवत आवत। अब का करी बाबू, निकले तो समय से, लेकिन भाई आवत आवत अब रस्तो भूल गए, ढेर दिन आए होइ गए रहने। अब वो बियाहे का रहे। ध्यान दे, वो तो सही है तो। हाँ। भले। हाँ। दीदी के नहीं लिया आया? अरे नाही, दीदी घरे हैं, अब बाबू घरे हैं, उनका बनावा खियावे पड़त है। जानते नहीं हम मत वहाँ ना जानता भले हैं दीदी? हाँ, भले हैं। चला, कौनो बात ना बा, घरे काम धाम आया, चार दिन बाद राखी आई जे। हाँ। आई हैं आराम से। ई लड़किया हन, माया लागत, का करबे। हाँ बाबू। जीजा पनिया पी ले। हाँ, पनिया पी ले। हाँ, तो पनिया पी ले। और जीजा, अम्मा बाबू के हाल चाल ठीक है? हाँ, हाँ, सब भले हैं। गदेलो कथरी लायक ना बिछाया। अरे नाही बाबू, कथरी जिन परेशान हो, जान ला रस्ता में बहुत गर्मा है। अच्छा। हाँ, पूरा भीज गया है गर्मी से। बेटवा गरमत है के है, कहा तई मेहमान। हाँ बाबू। बुलावत बुलावत 7 साल होइ गया, 7 साल बाद आया। अब का करी बाबू, खेते बारी हो, घरे बहुत काम रहा, समय नहीं मिलता है। सही है, तोहार जौन भैंस जौन लागत ही है ना, सतवा साल होइ गया बे, तोहार सुटावे ना बा भैंस, वह दुहत रहे। अरे नहीं बाबू, ये सब नहीं रहा ने। अब जानते हैं बाबू की तबीयत खराब है रहत है, ई से आए नहीं पाई थे। अब उमर ही होइ गया है। हाँ। पुरान हड्डी है जानता, महुआ के शरीर है जान ले, 2-4 साल, 10 साल और जी हैं, 2-4-10 साल हम और जीबे। नहीं, सही है। तो सढ़ुआइन कहत रहे, झोलवा में जलेबी है, ले जा अंदर में रख दे। हाँ। चला मेहमान। हाँ। चला तोहका जौन खेती बारी घुमाए दी, वैसे हवा बतास ले ले, हाँ? नहीं बाबू, सही है, चला घुमाए दे। ढेर दिन बाद आए, तनी घूम ली। अब उहे बियाहे का आवा ही। चला सही है, अब सब बदल गया होए। बदल गया भाई, वाह। हाँ, इंजन हो, चला तनी घुमाए दे, हाँ। मशीनिया के लगा। चला दिखाई देते हैं। हाँ। या देखा, लिहड़रा बोए है, या देखा। अच्छा। हाँ। हाँ बाबू। या जौन चार थाला ऊख बो दीन है गदेला, जौन चुइहे खाइहे। नहीं, ठीक है। काती भय हो तो मकइया दे दे तनी। बेटवा बे जौन हम दानो नहीं परा है। हाँ। बिट्टी आई है ना। तो रखिए तब तालुक होइ गए रहे। चला ठीक है बाबू। हाँ। और? वाह। देखा किसानी करे। अपने यहाँ का लगाया? हाँ, हाँ, हियाँ हुआँ तक अपने धान आ। हाँ, 4 बीघा लगावत है हरदम भाई। वाह देखा। इंजनवा बाबू, ये? चढ़ाई कुनुर उनुर भरत है। मड़इये गिर गया का? हाँ, गिर के बेटवा, देखा सोचत ही फिर बनवाई के। नहीं, सही है। बन जात। इंजनवा हमका लागत पुरान होई के बा। पुरान कब्बे के आ हो। हाँ, उहे बाबू सही कहता है। तोहरे बाबा जियत रहन तो नहीं खरीदे रहन का, हमार खरीदा भा है ये? नहीं, सही है। इतना महंगाई है जौन तहाँ, अब हम खरीद ना पाउब, पे खरीद उरीद के लगाए के पे गा हाँ कहन कि इतना बेटवा खेत है, सिंचबे कैसे? चलत कि ना बाबू? चलत बेटवा, 12 हाथ पावर के आ। हाँ, इस तो खेतवा सींचत होबे। अउ का, इस देखत है, हियाँ से हुआँ तक हरियर देखात है। अबे हमें जौन लाइन बढ़िया राखी ओखी मार दीन। हाँ। लील के होए, आज बहुत परेशान है, किनारो किनारो चल ले। नहीं, सही है। आवा, चल फिर। या देखा, एक पेड़ और मोटा बा। ठीक है। आवा। गदेला आवत ही, तोड़ लेत ही, संझा सुबेरे ऐसे आई, तब लखी थे। आवा फिर चली। चला बगियो में घूमे आई। चला, चला बगियो में घुमा देते हैं।